धान बैठाए रहन, साला पानी नाहीं बरसत है, ऊपर से जानवर तो और तंग किया है, तो साला इहो खूंटा टूटे वाला है। अब जाई खूंटा काट के लाई, तब फिर से लगाई मरी। ए सारे दुइ दुइ लड़के हैं, कौनो काम ही नाहीं सुनत है, हरामी सारे। अब बताओ, हम यही करी कि आपन जाई काम करी हुआँ। ए बिलान दसवा। का भय हो प्रधान? एका तरवारो हटवा ले और खूंटा उटा अंदर कर ले थोड़ा, वो रोडवा पटावे के है। तो रोडवा पटावे के है भैया, तो हम काहे खुटवा हटाई ली? मने खुटवा न हटेबा सार तो कहाँ पटी चकरोटवा? देखो प्रधान, चटाओ ना हमसे ज्यादा, ठीक है, बताई दीत है, प्रधान हो अपने घर का है। ना हटेबो? कैसे हटाई ली? वह पक्कीवा से ऐसे घूम के वह हुआँ जाई पक्कीवा मिली। चूतिया ना बनाओ, तब की प्रधान रहे तब्बे ही नपा रहा, वह देवा हुआँ रोडवा जात है, हमें ना बताओ। होशियारी ज्यादा ना चोदो हमसे, पूरा आधा रोडवा जोते हो तू। हम एक इंची कहा खुटवा वहीं से हटाई दी ना, तो ये होइ नाहीं सकत है, और तुम्हें जवन करे को जाओ कइ लो, यहीं से हटी ना जाई, जेका मारब गोड़ा हथवा टूट जाई, इहो बताई दीत है। गोड़ा हथवा टूट जाई? कौनो मामले में कमजोर ना आए हम, दुइ दुइ लड़के हैं हमरी। प्रधान हन, पुलिस बुलाए के गड़िया चार सोटा परी ना, बस औकात में आ जाबो तू। तू प्रधान हो अपने घर का यार, दुइ लड़के, दुइ मेहरारू, कैसे हमसे तू निपट लेबो? ऐसन ऐसन केस धरवाई दियम ना कि ठंड होइ जाबो, हम अपना अइबे ना। उखाड़ के बउहाए दीत है, ठीक है, नरेगा ले यहाँ फटाफट उठाई बहाए दे हैं। अरे जे यहाँ जेका उखाड़ के हम बहाए दे, भेजो, देखी कौन सारन के औकात है। तो मने सारे खेतों में गाड़ी, वो रोडों गाड़ी काहे ना डरबे रे? नाहीं डाला। जाओ, तू अपन काम करो। चलिया सारे, यही तो अब भाई कहूँ चौपहिया काम लाग पड़े, कहूँ तबियत खराब हो जाए, पूरा चकरोट सारे जोत जोत मारे थे, चापर चापर के भाई हाथ। सारे जब से जीती थी हमरे पीछे पर आई सारे, जब हमार तो नाहीं बैठत तो काहे सारे बीच में आवत थी? मने तो का करे तू सड़क के बगली खेत ले लियो रहा? अरे सारे तो सड़की बगली खेत न लियो, कौनो मा खेत में यहाँ का होत है भैया, हम चाहे जा। तोहरे औकात ना है रोके के। हाँ, जाओ देख लियो, जाओ। ठीक है, देखो, काम लगवाए के ना लगवाए? साले। बुलाओ जेका मुड़वा काट लिए अभी। मुड़वा काट लेबो कि तो तोहर मौत मचान। प्रधान के नानी बनी, हरामी सारे, दिमाग खराब कर दिए थे। कहाँ जात रहन हम? का रे जहुआ? अब्बे सार मारब मुहावा फूट जाई, काहे मैं जहुआ कहत रे? तो जहुआ ही तो जहुआ कही थन। काहे कहत है? तो जहुआ ही तो कही थन ना। मारब सार मुहावा फूट जाई। मरबे कहबे ते? जहुआ दोबारा कहबो तो। बक, जहुआ। हरामी साले नहीं कहे। मुँह मूत दिया। अब्बे परा एक ठो। मुँह मूत दिया जहुआ। भाग जा सार, नहीं मारब फूट फाट जाबो अब्बे। ए, जहुआ। जाथो की लतिया दी। जहुआ। तो सार। भाग जहुआ। दादा, हाँ? ए दादा। हाँ, का बा बच्चा? उठो बताई। उठो, आओ, उठाई दी, आओ। का भा? दादा, ई बताओ, बताओ हमें, का बा? ई जहुआ, जहुआ का होत है? जहुआ? हाँ। जहुआ, जहुआ तू हव बच्चा। हाँ? जहुआ। जहाँ जाए थे सबे जहुआ, जहुआ कहा थे। तो वही तो जहुआ कहा जाते, जैसे तहार बप्पा जब बियाहवा कइके लइके आए रहे, तब तू जहाँ पहले तहार अम्मा रही, वहीं से लइके आए रहे तू का, तो वो नहीं का जहुआ कहा जाता है। तो ई चाहे जैसे कहा करी। तो कहे तो उन्हें मार वार दिया करो, कहा अब सार के जिनके मुँह फोड़ दी, चप्पल निकाल के मारे जात रहे। तो चिढ़ौ उढ़ौ ना कहे दियो, आपन तू काम करो। दुनिया कुछ भी कहे बच्चा, कहे दियो। नाहीं तो हमें बहुत बुरा लागत है, हम ना सुन पाइबे। नहीं, नहीं, सुन लिया करो बच्चा, झगड़ा लड़ाई केहू ना करो। बप्पा से बताइ दियो, सबका बताइ दियो, हम ना सुनो, हमें बहुत बुरा लागत है। तब यहीं बता बप्पा, तब नहीं बताइ दियो भैया, कहूँ। हाँ। खाए दवाइया? हाँ, दवाइया खाए हैं, लेकिन आराम ना आए, बच्चा बहुत पिरात है। चलो, बे, चले दवाई ले आए। का तहार पिरावा करत, झूठे नखड़ा बनाए रहत हो, उसे हरदम बतवावा करत हो फालतू। बेटा, आई बहुत, बहुत पिरात है बिलान दास भैया। बप्पा, ई जहुआ जहुआ का होत है? जहाँ जाए चारों तरफ सब में जहुआ जहुआ कहत है। तो जहुआ हो तो कहबे करी, ओमा कौन बात? नहीं, हमें ना खाए में बहुत बुरा लागत है। तो केकर मुँह पकड़ ली सार? सबके पकड़ो, हम ना देते, दुआर मुँह मुँह देते रहे हम। हमरे? तब और का? बहुत तू बढ़ा जात हो, ज्यादा फालतू ना बत, वैसे दिमाग खराब किया है बिगड़ुआ। ये बिलान का भाई? प्रधनवा हुआ पूरा कहते कि उखरुआई दिया तहार खुटा उठवा। तो बताओ चाहिए हम चलित ना? चलित ना, तू तो उखाड़ी लेबो। मारे बिगाड़ू के यहाँ फूट फाट जाए हैं, तू जानत का हम मैं? नाही, तोहरे ऊपर नाही भरोसा, मैं यक्के लड़का के ऊपर भरोसा है। तब वो है कुछ ना करी, खाली तू जौन भरोसा बनाए हो ना, कुछ ना होई तहार। ए बप्पा, चबिया पैसा दियो तो ससुरारी जाए का। बताओ, छोट भाई होइके ससुरारी जावे, तुम्हें शर्म नाहीं लागत है? ए बच्चा। जाओ, कतरा चाही? 500 दे दो। जाओ, अब गूगल पे कर दी थे 1000। ठीक है। भाग से, भाग। छोट भाई होइके ससुरारी जावे, तोहे शरम नाहीं लागत? हमरो बियाह करेबो कि ना? तहार बियाह के करी सार, जहुआ के बियाह नाहीं हुआ था, भड़काई देते। अरे तो हम कहूँ हमार मुँह करिया गोरहरा या कोनो ऐब वैब है? तू समझ नाहीं पावत। तू ही बप्पा बताओ, कि जहुआ हुआ के शादी होत है। होत का ना है बच्चा, कह दे ओहू का नीक बेकार कौनो मेर घरा बसाए दो बच्चा। अरे आए रहे दुइ जने, कहिन जहुआ हुआ धने नाहीं देब और सही नाहीं देब भाई, अपने लड़को के देब कि नाहीं देब। कहो बप्पा, तू ही बताओ कि जहुआ के बियाह होत है? होत का ना है बच्चा, ओहू का कौनो नीक बेकार घर बसाए दियो। कहाँ से बसाए दी? दुइ तीन जने आए रहे, लौट गए, कहिन कि धन दौलत दियबे न करे, सही नाहीं देब, अपने लड़को के दियबे। अब देखत हो उतना नीक है ई। दादा, हमें इनसे उम्मीद ना है, तू ही कुछ करो। करत है। नीक बेकार से ना होत है, धनो दौलत चाही, तब केउ आई, नहीं तो केउ ना आई। ई कुल वकर ना हुआ है, वहू का हुआ बच्चा। अरे, उहे नाहीं मानिस भाई, जब लइका आए ना, एका हम का करे लइबे करें, तो कहना छोड़ दिए ही, तब नाहीं मानिस, तो कहें चलो परा रहिहैं, खइहैं पीहैं और का करिहैं। मने अब कौन महतारी अपने लड़कन का भगाए दी, छोड़ के चली आई, मानत महा थी। हम कुछ ना जाने, हमार बियाह हुआ चाही बस। भैया, एक बात बताई दी, अब ज्यादा टटाओ ना, बियाह और शादी का तो नाव ना लिहो। अब ऐसे परा हो तो खाओ पियो, घर का ही काम करो, और जौन उ लड़का हमार है, ओकर नौकरी करो, और जिंदगी कट जाई। ठीक है, तब देखो हम आज का करें। का देखी तू रे? ठीक है। ए, ठीक है, तो हम ना करो, आज ए, बच्चा। तुम्हारा सोझाए जाबो। दादा काहे मारत हो? दादा काहे मारत? तू के हो? तू के हो? तू के हो, ई बताओ पहले। भाग सारे नहीं कर। हरामी साले। तू सार, अब बताए जा, जा, अब बताए तोहार, अब देखो घरे ना आए लोग का। हेलो। अरे का बताई, चालू होए वाला यार, वो बिलान दसवा साला खम्भवे ना टरावे कहत है। हाँ? कहत है ना टरवाइबे। या तो उखरुआ के बउहाई दी। प्रधान बाबू नमस्ते। नमस्ते, का हाल? ठीक है। बैठो, कहाँ रहे? का बताई, बप्पा हमरे मारिन और गाँव भर में जहुआ जहुआ कहत है, तब यही खातिर तोहरे लगे हम आयन है। तो जहुआ कहत है, जहुआ तू हो तब कहत है, कौन बेजा करत है? अब बप्पा हमरे, बप्पा सबने कहेन, सबे कहत रहे, तो हमें मारिन बहुत। उठाव हरामी है तोहार बाप। हरामी भले तोहे रिस लागे। रिस ना उठाव हरामी है सार। हमें ना रिस लागत है। हाँ। हाँ, आज अबहीं तक रिस लागत रहा कि कुछ बुराई करत रहा तो हम चढ़ जात रहे, लेकिन आज हमें मारी नहीं, इसलिए हम अब कुछ ना है। नाई पावत रहे सार, हाँ। तब गए ले आए, उल्टा सीधा नाई देखिन कि बाद में का होई, का नाई होई। अब बात तुहे का कहत है? कहत है तू जहुआ हुआ, तुहे सबे कहत है तो कौन गलत कहत है? हाँ, एक काम कर, दहिया तो तोर है ही है मजबूत। दहिया तो है ही है, बॉडी बिल्डर है। जा घरा। हाँ। वही मानत हुए अपने वाले के साथ। अरे वही पिल्लवा कहिया, अब देखो कहीं जाए ससुरारी, 500 रुपया कहते रुक जा, गूगल पे कइ दीत है, गाड़ी चाबी मांगी तुरंते दे दी। अब बताओ, कौनो अगर प्रधान गलत बात कही है तो जुरता जवाब दिहो। वही पिल्ला भरे रहे सार, उनके बियाह शादी कइ दिहिन। बताओ। तोहार नहीं करे चाहिए? कहे ना यही बतिया तो मारे बैठ गवा, बियाहवे खत्ती कहे ना, बस मार बैठा। कहते सार तोहार बियाह नहीं करबे हम। एक काम करो। हाँ। जाए के, हाँ। और दादा तोरे पटरी फै? दादा हमार हमरे पटरी फै, लेकिन सार दादो कहिया मार दिया था। मार दिया था? तब का, हमरे समन में मार दिया सी। दादा के बचावे चलेन, फिर हमें मारे लाग। तो हम कह के आन, आज तोहार हम जौन ना बनी तौन बनाए देबे। सुन बात, पटक के हाँ। और मुँह मोत दे, दो तीन हाथ कस कनवक जरिया। बप्पा के? सुन बतिया। हाँ। और फटाक दे पुलिस बुलाई दी। सही रही। और या तो हिस्सा बराबर दे हैं और या तो ब्याह शादी करई हैं। यह सही रही। गलत कहे को बात? नहीं, नहीं, सही है। हाँ। सही है। तोर भाई आधा हक होत है। बिल्कुल होत है। और चाही। हाँ। और पंच प्रधान पंचायत करबे, चाहे सिपाही आई हैं, आधा तोर हक होत है, आधा देवई हैं। बस हमार उहै जवन होत है, हमार देवाए दियो, और हमें यका क्यों ना कहा है, बस और कुछ ना चाहिए हमें। देख भाई, आधा हिस्सा पाए जाबे। हिस्सा के बाद तोर दुनिया मा अइसन कोई नाई है, सभे ठोस है, बहुत लूर, लंगड़, कोढ़ी, अपया, कौनो मेर बझाए ले जिंदगी कट जाई। उहै तो, हाँ। जब कौनो लंग से मनते ना है तब का करी? कहे ना कौनो मेर कराए दियो। अरे हम बताओ, अच्छा प्रधान, हमको बेकार लागित है? बिल्कुल नहीं। आय? मने 100 मनई मनई। कहाँ कौन? खोदे रहे? कुछ नहीं, कुछ नहीं। हमार बियाह ना होए चाही? देख भाई, चाहे तो वहीं जल्दी, जैसे मान ले 2-4 साल, 5 साल, 10 साल भवा, हाँ? हाँ, हाँ। वो सार ठाँव खरामी है। हमरे लोग का हम जोड़िया हुआ है, सारी बात हम जानी थे ओकरे बारे में। उहै कही थे, अभी तक ना कुछ बोलत रहे, लेकिन अब कोई गलत करी थी। बोले कामे नहीं है, सीधी सी बात, मार दियो, हाँ। बल भर मारो, जहाँ तक चले हाथ गोड़ा ऐसे टूट जाए। अब उहै बाप मानत रहे, हाथ उठावे के मन नाय कहत है हमार। तब नाय उठेबो हाथ, तब जाओ। मने प्रधान अपने में से हिस्सा दे दे तुम्हें? नहीं, नहीं। तोहार बाप दी तब्बे पैबो। सही है। तब जाई तब हम? हमार सलाह अगर मानो, तो जाओ और पटक के और चार छह हाथ जड़ो, कहि दो दियबो कि नाई दियबो। तो अगर बाद में कौनो बात करें, फटाक दे पुलिस बुला लियो, पुलिस जौन है हिस्सा दवा दे, खट दे। सही तो है, तो अपना कब अइबो? के? हम पुलिस उलिस का का जानी, अब मान लियो कुछ पैसा वैसा दे दे, तब हम का करबे? तू आओ, हम तो कही। तो चला आइब हम, मने डराई थोड़ी ना। तू अपना आयो, वहीं रहो। बिल्कुल। हाँ। हाँ, आइ जाब हम। तब जाई हम? जाओ। ठीक है। फोन किहो, बुलायो। हम फोन करबे तो। मारियो जरूर, गैर मारे ना छोड़ो। अबहीं तक सोचत रहेन, सील करत रहेन, अब ना छोड़बे, मारब बल। बिल्कुल, बिल्कुल, हाँ, बस, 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 बस। अब मजा आवा। अब बापे खाते पीटा जा, शर्ता बघाई हैं। का करत हो बप्पा ऐसी? वल्लाह हम बच्चा तबीयत बहुत खराब है। तहार तो हरदम तबीयते खराब रहत है, एक ठो भैंस बानी ओका नाई देख पावत हो। का कही बच्चा, ई गोड़वा के दोनों ई घुटनवा बहुत पिरात है, ई पेटवो ऐंठ ऐंठ बहुत पिरात है। तब तू बूढ़ होइ गयो, तोहरे बयार पकड़त है, तहार गोड़ हाथ पिराई। अच्छा, ये बताओ। ना ले चलते हो करवावे। बैठ रे, बैठ। आय? का कहत हो? दवाइयो तो ना ले चलते हो कहूँ वका कुल हटाओ, वकरे समनवा तू का कहत हो कि एकर शादी ब्याह कराई दो, काहे का भड़कावत हो? मने तब ओको शादी ब्याह ना तो लड़कवा ई हुए कि ऊ हुए? नहीं, यहू हुए, वहू हुए भैया। वो कैसे हुए? वो तो जहुआ है। वो तो जानित है हमहू, लेकिन अब देखो हमार कितना ख्याल हट सारे नहीं कहे, हरामी। काहे से वही करे बरियस बोला और ई पानी मांग ली लोटा तो नाहीं दिया था। नहीं दिया कर सारे। एकर मेहरारू ना हमें लंग दिया खाए। तो सार मेहरारू काहे देखे रे? मने पानी दाना मेहरारू ना दिए लायक ही। चूतिया, पानी दाना ना दिए लायक ही। का तू कहत हो? कहाँ लौटियो, इतना जल्दी कैसे चला आयो? अब का करी, हमारा रतिया भर रुका रहनी। हाँ। बैठो बच्चा। सार मरद रहे आए। का बतावी? वह कह रहेन कि बुलेट सोचा रहेन लै दियो, गड़िया वो कबाड़ होई गवा। हाँ, बुलेटवा लै दिया, हुआँ जात होबो तो ठिकात ना होई ना, तो चार आदमी देखत होई। तब एका हम चलाई। हाँ। और तुहें बुलेटवा लै दी। तो काल चला जाए? हाँ? काल। हाँ, कल यहाँ लै देबो। सुनो, घरा काहे नहीं बताई जात हो भाई? का भो? अरे अंदरवा पतोहिया गोरा रही, जाओ सार देखो का। ओ, हम तो भूल गए थे। तब जाओ। जाओ, कह दियो कि खाना बनाए के हमें कत्ती जल्दी लेके आई, मैं बहुत भूख लाग है। जाओ, जाओ भैया, जाओ। और सुनो ही। तू सार। ए! अरे, मार डारी, मार डारी रे। तू सार, ऊ पतोहिया हमार मेहरुआ आवत, तो पतोहिया ना पूछत तुम्हें। अरे सार, छोड़ दो ना, तुम्हें बाल दिया सार। तुम्हें सार तो मार डारो हम चेचा दबाए गए। हमार मेहरारू आवत ना पूछत, हाँ? ऊ केस मेहरारू सारे? ऊ पतोह ना होते, हाँ? नहीं, ऊ पतोह ना आई रही। भाग जा सार, कहाँ है सारे बाल मारी डारा। तुम्हें सारा रुका रहो, इसे है ना, बंदूकिया निकाल ला तो रे। बंदूकिया निकल है, आए हैं। अरे, वो तुम्हें सारे ये केड़ा मार मरी जाओ। हरामी साले निकल। जाए। भाग हमरे घर से, आयो ना सार। जाए हम बिगड़ू। ये दूनो मिला बपुआ पुतवा खैयस करे है। ये नहीं कुल का हम घर से भगाए दे मार मार के। हाँ। खैयस सार तू करे हो कि हम करे हो? खैयस तू ही करे हो मिलान दास। हाँ, एक मिला खत्ती अगर सार बेइज्जत भयन बलावे लग गए तो तोहरे मुँह मा मूतब। एक मिला खत्ती बुलेट खरीदा था, और ओका जौन हमार देखा सुना था, ओका एक ठो साइकिलिया लइके नाहीं देते हो। सारे तब उ जहुआ है तो का काम लइके दे दी रे? काहे ना लइके दे दो? का करे ओका लइके आए रहो तू? चूतिया साले हो, दिमाग खराब कर दी। हाँ। मारे हो लातो लात दोनों बापो पूतो। और जौन घसवा हमार दबाई तू ना देखियो? हाँ। अरे वो मार दे लतवा मारा रहा, इसी से बल लाग गए हमरे। ठीक भा। गिर पड़े। तू मर जाओ, वह ठीक है, नहीं हम तुम्हें कुछ गड़बड़ लागत है हमें भाई। हाँ। का गड़बड़ लागत है? हमें लागत है। हाँ। ओ, तो मेहररुआ ना हम देखत, वह ना पानी दाना दियत। तुम्हें पानी दाना के दी? तुम्हें पानी दाना दिए लावे तो तू उल्टा सीधा देखत हो, तो ना आवत उल्टा सीधा देखित है। हरामी साले। हाँ। मने अब हमें पानी दाना ना मिले, मर जाई। अब तू वल्ले जाओ, नहीं भाई, अब बहुत दिमाग खराब होगा, तुम्हें मारी डारा। वल सारी, वल। तो रही थे दिना भर। कौनो अपना उठ के नला तक जाई थे, कौनो में डंडा वंडा लेके। देखो डंडवा हमार कौनो चुप सारे। है। हाँ। हाँ। मर जा, मर जा, मर जा। नखड़हा सार। आओ प्रधान। प्रधान बच्चा। और काका, का हाल? सब बढ़िया है। ई कवन रोज तोहरे परपंच के हरात हो? अरे भैया, का बताई, कुल जेरक हमरे खैयस करे है, तबीयत नाहीं ठीक रहत है। अरे बपो पुतवा लड़ लड़ के ही मरत है। कहाँ गए? बताओ, तोहार ई पोता नाहीं हुए? हुए काहे ना? तब काहे ना ओका धना दिया था? तो हम तो कहते हैं न कि एकर बियाह शादी कइ दियो, घर वर बस जाए। तब वो तोहार लड़का कवन मेर है? अरे वो बहुत खराब है। ओका छोटकने खातिर बुलेट लिया था, और एका हमें जौन हमें मानत मारा था, ओका तू साइकिलिया ना लेके दिया। बापो पूतो चला जाबो जियल, और दोनों जन के खोपड़िया ठंड होइ जाई, एक बात जाने रहो। अच्छा, हमार कौनो गलती ना चले रे, बाहर बैठ सारे। आए तो गए। ई चोरवा सार कहाँ रहा हमरे घर? भाग सारे घर, हमरे घर से भाग, भाग सारे। एक लपोटा मारब जुरते, खेल कर बाहर गिर जाई जुरते, पट दे। एक लपोटा मरबो तो 20 चप्पल मारब। घरे आके ज्यादा गुंडई ना दिखाओ, प्रधान हो अपने घर का सार, तू हरमान नाहीं बैठो तो काहे घरे आई हमरे? काहे नाहीं सारे, जब बुलावे के रहता बान। हम बुला के लेके आए। सार का करो, का बुला के लेके आए? काहे ना बुला ले? दूसरे के बुला ले हो? काहे बुला ले? प्रधान हो, नहीं बुला ले। सारे चोर उचक्का घरे बुला, कौन जरूरत है? अब कौनो मामलादारी करवाई दिया है। तू बुलावे ला करो तब बुलाया ना, अभी तक ना बुलाया ना। हरामी साले, प्रधान का बुलाइ ला है, ये उखाड़ ले हैं कुछ आए। उखाड़ लिया? मुँह मूत मारा बिलानदास। अबहीं तुम्हें पता वता ना आए है, ये बैठा हो और वैसे दिमाग सुबेरे खराब होइ गया, मिले रहा। ये बताओ हमें तय कि जब मेहरुआ तय लाइस, तब जब लड़कवा रहा सारे, तब का करे लाइस रहा? का करे लाइस? हाँ, का करे लाइस रहा? साले हम वही वसे कहे ना। का कहो रहा? कि एका ना लई चलो, हम धन दौलत दई ना पाई, तो कहीं चलो ऐसे रही, परा रही, आपन कौनो मेर के खाए पी जी, तब अब जिए। पर देखो, बिलानदास। प्रधान, जिए कौनो मतलब ना, अब इतना बड़ा होइ गया, बियाह शादी ना करवावत है। बिल्कुल करे के परी बियाह शादी नहीं। तब सारे क्या कह दी, जब हम धन ही ना दिया भाई, तो बरदेखुआ लौट जात है सार। तू क्या हो धना दिए वाले? तू क्या हो? हमारे नौवा है। तब तोहरे नौवा है, तब हम ना पाई, तो हम ना देबै। तू पाइबा जब देबा, तब तो पाइबा कि पहिलन पाए जाबो। हाँ, तो हम मार डारब जहर दई का। जहर का दे देबो? ये हमार हरामी साले। हुआ ना, ये हमार नाती पोता। तो आज की खाए हम तरस जाई, ये लायक हमें दिया था। हम ना हुए इतना प्रधान, तब तक मार डारे होते बाबा हमरे। वैसे तोहरे नीच बहुत माने देखा था, तू ही देखे हो कुल। और दवाइया लावे के जात है? साले। तो दवाई लाए कोनो ऊ करत हो? एक काम करो काका, तू हेका दियबे ना करो, अपने जियत जिंदगी तू क्या हो कहे आधा का लिख दियो। हम यही देबा, ये हाँ। खातिर बा भाई का सुई हमें लगवा के लेके आते, मतलब बैठा लायक बहन है। अब तोहरे मुँहे फैसला है। और ये डंडवा पेल के बखे मर जाबो सार तू है हम। हमरे होते हुए बिलान दसवा, एक झापड़ मारब ना, बस झगड़ा जाबे। मैंने सारे होता काहे मारे कुत्ता रुई रे? पूरे मौजे में हल्ला होई कि प्रधान मारा गए बिलान दास के हाथे। दाग देब जब तो सोइठा जाबो ही। तू दाग देबो तो हम हाँ, एक बार जाने रहे हो। बिगाड़ू ना है, बहुत हरामी है। भाग सारे मेरे घर से भाग, हम अपने घर के देख लेब, तै भाग सारे। हरामी साले, आबादी में घर बनाओ, तोहर बाप, तोहरे बाप के रहा, ई के रहा? आबादी में बनाए हैं तो सभे तो आबादी में बनाए, पूरा गौवा जा उजाड़ दियो, हम भाग जाई। शर्म नहीं लागत है सार का, महाराज प्रधान का भगावत। तो सारे तक काहे हमरे घरे? काहे ना आई सारे? हमारे कर हमार मौजे होई बा हम। अइबो? रोकने तोरे हिम्मत हो तो। तो हम मारी डारा तू का? के का मार डरबो? तो ही कहीं हाँ। एक फोन पर इतना फोर्स आ जाई है ना कि गड़िया मार ले है सबके, अघाई जाबो। उखाड़ लेबो, तुम्हें जेका बलाए को बलाए लो, कि हमारी एक रोवा ना उखाड़ पाई। अब इन्हें तो आज जहर दे के मारब सार का, पक्का राती मार डारा बिन्हे आज। जहर दे के मरबो? बिल्कुल मार डारा। इतना औकात है तोरे? हाँ, मार दिया, तू देखो सुबेरवा, इनके लहासिए रही। देखो तो प्रधान तोहरे सामने कौन ने कहा थे? प्रधान भैया, ये ना मामला, ये कट मर जाई है कुल। अब हमरे जरा खैयस करे है। ये तो हम मार डारा, एका सारे तो पहले मारा, नहीं लिख दिया का? ये बिलान दसवा। इन्हें समझाए लियो कि थोड़ा होश हवास मारा। हम पटक पटक मारा था बच्चा। नहीं तो इनके जिंदगी झाट कर दिया 1 मिनट में, हम जाने रहे। दौड़ सारे, दौड़, भाग। भाग सारे, यहीं से भाग। भाग बे, हम साले। जत्थू मार, मरी जाबो। मोड़ और पकड़ ढकेल दे, चला जाबो तू। रुक जा रे, ए। तू बौरान हो। सुन। हम कुछ ना बोलो, मारो। रमलिया, सुन एक बात। ई साला सनाई मानी बहुत हरामी है, जलम का हरामी है साला। हाँ। पुलिस बुलाई थे हम। बुलाओ। बुलाओ, जका जोन उखाड़ ये सारा औकात में आ जाए 2 मिनट में। बुलाओ। बुलाओ सार। तो ही मारब। जो कुछ भाई। चुप रहो यार, बोल पाले हो। मरा है ना। चुप रहो। अब ये खूंचा पड़ी तू है। हरामी साले। तो ही मारब सारा, देख ले। ए, बिलान दसवा चुप। हेलो, नमस्ते साहब। उखाड़ ले हैं साहब। अरे तनी जगह जो चलाओ तो एक ठो मामला है, साले बपो तो हरामी पना करत हैं। हाँ। नौवा बिलान दास नाव है। चिरौजी बापू था, चिरौजी बिलान दास। आओ तो तनी जल्दी। ठीक। वही दलाल लोग बलाए हो, जौने का रोज मुर्गा मछरी खवाओ तो बलाए, बलाए। पुलिस, पुलिस होत है, चाहे दलाल हुए, चाहे मुर्गा खाए, चाहे दारू पिए, होते तो उसे ना मतलब। असल पुलिस का ना, कुछ जुआरत वरत ना आए। अब्बा जब जड़ी तो हाथ ना कनो जरिया, बस अब तो औकात हम हो अपन बतिया बताइब ना। बतायो? हाँ, बताइब ना, आवे दियो, कोनो डर है? प्रधान का मारे कुतारो भैरव पे एक मुकदमा लिखा जाई। प्रधान का मारे पुतारू नाहीं मुकदमा लिखा जात। नहीं लिखा जाता? हाँ, और अब्बे का? था लागी। आवे दियो, हमहू तो बताइब अपन बात। नमस्ते साहब, साहब। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठो जी। नमस्ते बैठो साहब। साहब। नमस्ते, नमस्ते। बैठो। वैसे तनी भर दूरे रहो, दमक बीमारी है साहब। दमक बीमारी है? हाँ। दमक बीमारी हो चाहे जौन होए, तोहार बाप होए, दमक बीमारी होए, चाहे टीबी होए, चाहे शुगर हो, का तो तुम्हें झेले साहब, पड़ी। साहिबो के हो जाए टीबी, दमक बीमारी। तो कमवा बताओ, का बात का है वो बताओ, मैं प्रधान। यही लिए बलान है साहब तुम्हें। ये बपो पतो साले पक्का हरामी है, रोज आए दिन करकच के रहत है। ई लड़िका होए, हाँ। मेहरारू लाए रहा, तो ई जौहा लड़िका रहा। ई जौहा है? हाँ। अच्छा। और हेसे जवन भवा, होके साला बियाह शादी कइ दिहिस। और हेके नाहीं तनी भर ख्याल करत है, हेका और मारत पीटत है। ये हमरे घरे गवा। बड़ा कौन है वहाँ से? ये बड़ा है। ये बड़ा हम है? बड़ा है साहब, हमार शादी ब्याह ना करावत है। जब कही तो हमार शादी ब्याह कराई दियो तो हमें मारत है उल्टा। अब हमरो सुन लियो साहेब, एक तरफा ना सुनो, हमहू बताई था अपन। बताओ। हम शादी करेन, एक ठू, एक लड़का रहा, हाँ। तो एक ठू और हम कहेन जाई ले आई। हाँ। हमार मन कही, जैसे गरीब दुखिया रही तो हम कहेन ले आई भाई मिलन जुलन। तो इन्हें जब हुआँ गए लावे, तो हम कहे का लड़का छोड़ दियो, हम भाई देख ना पाए, धन दौलत दिए ना, कहीं ना लिया, चलो परा रही, खाई पी वहीं अपना और का। लेकिन अब ये हिस्सा मांगत है, तो हम हिस्सा अपने लड़कों को दी कि नहीं दी? तो तू वही ना देखे रहा, जब ओकर लड़का है, ओकर लड़कवा रहा, मेहररुआ कहाँ छोड़ दिए ओका? नाई देखे ना, तब आए है तो भाई क्यों अपने खून का दिया था ना। तो मेहररुआ केकरे खून का हुआ? मेहररुआ दूसरे खून के हुए। तो ये लड़कवा केकरे खून का हुआ? अब पता नहीं, हम का जानी, वो तो वही जाने। खून खून परपंच ना करो साहब, एकदम रियल बात करो। ऊ परपंच खून खून का पेले हो झूठे? तो आखिर में बताइबा मामला का है, तू अंचक पंचा पेले है सबे। अंचक पंचा ना है, सीधे सी बात, एक हिस्सा दिवा दियो। हिस्सा बस। देखो साहब, हम बताई दी। हाँ, बताओ। हिस्सा हम न दे पाई। काहे न दे पाइबो? बिल्कुल न दे पाई हम हिस्सा। अब इनसे हमार बैठा ना, कह दो हमरे घरे आवा ना करे, नहीं तो कहो भाई हमार दिमाग सनक गए, तो इन्हें मार पीट दिया, मरवा दी। ले चल के बंद के, इतना सोटा साहब देखो, प्रधान का धमकी दिया था, इतना बड़ा हरामी हमरे मौजम ना है को मने, जितना हरामी है सार। सबके सुनो भैया। तुहार का इरादा है, तू बताओ। सुनो। हिसाब किताब से बोले हो, ये का बताए दी था। ए! चुप रहो बिलान दास। शांति से बैठा रहो, सुनाई दे। सुनो, हमार का मतलब ई है कि या एकर ब्याह शादी करवा दिए, यहू का घर बस जाए। बस, सही बात है। ठीक है, अब अगर ना करे है शादी ब्याह, तो हम यही लड़का कुल दे देब। हम या मारी डारत है हम। हम ना देब ना। अच्छा, ये बताओ, हाँ। चार चक्कर पर देखवा आए, तो लौट काहे जात? लौट काहे जात? भड़का जाती, हम ही सुनी था वाले का कुल। यह भगाई देता हमें पहले तो बतिया सिर्फ कही था कि जहुआ हुए भैया, हिसाब किताब से अगर तहार मन कहा तो कही दियो, जैसे हम कुछ दे वही ना आई पाई। मने गरीब कहूँ देख के कानी खोदर ले आओ, उठो दुनिया में तोहे मेहरारू ना मिलत ही। भाई क्यों पूछत ना है, कुकरी नहीं पूछत ही कानी हम खोदर। कराई दी ब्याह को नहीं पूछत है, हिस्सा दिए तो तैयार हो जा ब्याह हम तू कैसे कराई दे? काहे ना कराई दे भाई? तो तू अपने घरे ले जाओ, रखो। अपने घरे काहे रखी? सारे सुन, एक काम कर, ए, सुन पहले हमार बात सुन। ब्याह कराओ चाहे ना कराओ, ओकर हिस्सा दे और कुछ नहीं। हम हिस्सा तो नहीं दे पाए। देबे कैसे? हमार हिस्सा दे दिए, हम बाहर बिहार से ले आइबे। बस वो ठीक है। बिहार में ऐसे जानो, फरत है तू ले। जवान लड़का हो गया, रोत है बिलान दास, तरस आवे तोहरे कुछ। काव तरस आवे सारे? खाना मिला था, खर्चा मिला था, घरे रहा, का करे खाए? साहब सुनो, हम तो कहित है ना, हेका ले जाओ, उठाई के बंद कर दो साले के यहाँ। कैसे, कैसे ले जाइए? और सुनो बतिया, मुकदमा ठोक दो दो तीन ठो। एक तो प्रधान का मारे धमकी दी थी। मुकदमा ठोकवाए वाला? कालर पकड़ी से लड़का गवाही है, हाँ। हमार कालर पकड़ी से सार। हम गवाही दीत है। प्रधान सम्मानित बनाई, बेइज्जत कर दीहिस। बप्पा से पूछो, कहाँ पकड़े? का बात है, बताओ। कालर पकड़ी से, मार नहीं पकड़ी से। यही लड़ा रहे न हो, न हो। बताओ, मुहारा बेइज्जत कर दीहिस अपने हम। जुड़ता है, कहा था कि बप्पा तुहैं जहर दे दिया भाई, और एका रतिया के मार डरबे। तो दे तो दिया। चलो बिलान दास, तुम्हें दे दिया, नहीं जहर देकर तब आई, भैया। आप तो ना है। के? हम ही। तू राय देते ही यहीं, कथरी हो जाते ही, का जाने देखो साहब, एक बात बताई दी, तू जाओ भैया, काहे से कि हमार घर के अंदरूनी मैटर है, तू ना देख पाइबो, तू जाओ साहब, हम ये हम ना देख पाए? हाँ। तो का समझे हो तुम हमें? बिलान दास, तू कानून से ऊपर ना आए हो, कानून है भैया, कैसे कर प्रधान का हिस्सा देबो कि ना देबो, ये बताओ। हम ना देब। हाँ? ना देब। ये ना दे दादा हमारे। चलो, यार, का ताकत है? लड़ाई ना है, चल दिए, अबे न ले ली। उठ। कहाँ तू हमें पकड़े लिया जात हो? तू कहाँ के सिपाही हो? खड़ा हो। प्रधान कैसे रोक ले ना, तो तू ही जनबो। मार साहब, तू ही जनबो, एक और जन, और जन गाड़ी अब सारे का। बहू लेके आता हूँ, तो थाने पर बिल्कुल मिलाओ, चलो। चलो, हम आई। हाँ, उन्होंने कारण का बुलाओ। बुलाओ सारेन का। हम देब गवाही। साहब सुनो, हम करबा। ये पुरानिया आदमी है, बीमार आदमी है, का ना ये ले जाओ। सिपाही है, कौन निपटाए पे है? एसओ साहब देखिए, चलो। हाँ, चलो। चल भाई, चलो। चलो। गाड़ी पे। प्रधान भैया, अब झिझकत का हो यार? चलो बैठो तो बताई। एसओ साहब के सामने। जनाब। एका लेके चलो। चलो, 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 चलो। ये बहुत बलबला रहा है। बहुत गलत काम किया हो तुम मरवाई के। बहुत बलबला रहा है। गलत काम किया? तू ना गलत किया है। तू सार दूसर कुनुस निकारे हो रास्ता वाला। हम जानी था। तोहर जिंदगी झांट भवा, चाहे रास्ता जानो, चाहे घर के मामला जानो, जाओ। हाँ। आओ अब थनवा तब बताई था। ए बिलांदा, तोहर बलबला कुल झड़ पूरा खेत बेच दे अब। अगर थनवा तीन पाँच की हो तो वहीं पटक के मुँह मूत मारब। एक बात जाने रहो। ए बिलांदा, तू एक इंच अब ना पाइबो। मारो तू, देख लिया तहार, जाओ।